ए फुलमतिया, ए फुलमतिया, हियाँ आव तो। आव, यहाँ बैठ, तोहे देवी गीत सिखाई। आई थे अम्मा, अरे घर मा टहल परा है और तुहैं देवी गीत सिखावे बिना काज परा है, हाँ नहीं तो। चली आओ भतरा काटो नहीं कही, तब ई मांजन के टहल किहू तू, है नहीं तो। कौनो किता के तोहरे गाना नहीं आवत है। अब नवरातम बाद में देखो, ये कहिए, तनी दुइ ठो गाना वाना पचार पचार सुनाई दियो, तब मुँह टेढ़वाई के, अब वह मुन्नी बदनाम हुई सुनाई दियो। मने उ का कौनो बेकार गाना है का अम्मा? मने फेमस गाना है, फेमस। बस, वह कुल महरवा से चलो रही है फेमस गाना सुन के, माई नहीं कही। आओ बैठो। अम्मा तू बहुत रिसियाएलू, हाँ नहीं तो। अरे तिनकी देर में टुन्न टुन्न तू करे लागत हियो। ऐसन हमार बूढ़ा रही है ना अम्मा, तो हम चली आवा करब अपने नैहरवा। मने तू यह कुल करबू का? ससुरे न जाबू, दौड़ दौड़ यहीं आके बैठू। बियाह के क्या पठा देबी, ओकरे बाद में हंसी खुशी आवे खोई आयु, नहीं वहीं परी रहू, झगड़ा लड़ाई चाहे जौन की हो, हमरे हियाँ ना पहुँची रहू, झोरा उठाए के नौनिया निया है। अम्मा, हे अम्मा। का मोटकी पतोहिया भीतरे हैं, यहीं चली आओ। का भवा अम्मा, बच्ची कुछ सिखाए उखाए जात है का बियाहे बदे? हाँ, इन्हें माई का कहत रहन कि आओ तनी तुहे दुइ ठो पचरा सिखाई दी कि बस देखो, देखो आवे कहे कोनो देवी गीत गाय दियो, तो मने गाय दियो। हाँ अम्मा, भले करत हूँ। आजकल ही तो सब आवत ही न बूढ़ा लोगे और कहिए कि तनी गाय के सुनावो तो तनी दुइ चार ठी गाना। हमरे जब आप लोगन देखे ना आवा गया रहा, तब के रहीन, भगतिन काकी रहीन, हमें नहीं कही ना कि तनी दुइ तीन ठो तनी देवी गीतिया गाय के सुनाई दियो, तब जानी कि पतोहुआ बनावे लायक है कि नहीं। हाँ रे मोटकी पतोहिया, हाँ, भक्तिन काकी रहीन, गवाए रहीन तोरे भौजी का, और तोरे भौजी जौन बढ़िया बढ़िया गीत गाए रहीन कि का बताई। अरे गावे में तो हमार पतोहिया एक नंबर है। का बे मोटकी पतोहिया, तू कुछ कहा है का? हाँ अम्मा, हम ये सोचत रहन कि मने नवरात्रि चलत ही और हम भूखियो हैं नौ नौ दिन के, तो हमार मना रहा कि मुहरवा पर ही तनी माता जी के फोटो वोटो धर दी, धूप दीप जलाई दी, और गौवन के मेहररुअन के बुलाए लाई, और तनी दुइ चार ठो देवी गीत कराए लेवा जाए, भजन वजन कराए लेवा जाए। और जस कहा अम्मा, तू कहा तो जाई गोहराए लाई। अरे मोटका पतोहिया, तू हमसे कुछ न पूछो, हमार जियरा यही में आनंद आहे कि तू नौ नौ दिन के भूखी आहा। अरे तहार जवन जियरा कहे तू तवन करा, जानियो कि नहीं? माता जी बिदे का हम तुहे मिनहा करब कौनो चीज? तू जाव, न्योता दे आओ, जेका तहार मन कहे तेका बुलाए लाओ, और हम ओ फुलमतिया बहरवा माता जी के फोटो धइके धूप दीप कइके ही फल फलादी धइके अगोरी थे। जा, जा, जा हाली से आओ। अच्छा अम्मा, तो हम जाई थे गोहराए विधि लेके आई थे। चल फुलमतिया चल, अब माता जी के जौन फोटोया नाई है, जौन सरवा पर बैठी है, वका तई पोछ ओछ और बहिरे लेके आओ, तब तक हम मुहारा दुआरा बहारी थे और देखे आ तहार भौजी कितना बढ़िया गाना गावत हिन और सीख ले हा। अब फिर बाद में हमें ई कहे ना परे भुलाया ना, जानियो कि नहीं? बतिया जैसे यहाँ बाहर करे नाई भुलाती हूँ, तैसे गनवा ना भुलाया, जानियो कि नहीं? अच्छा अम्मा, त टेंशन ना लेहा, हम गनवा सीख लियब और तोहे ई रतिया के ई जब सूतब तोहरे लगा, तोहे गाई गाई रोजे सुनावा करब, त यही से ही हमरे भूलनो ना आई, जानियो कि नहीं? अच्छा चला, अब ठीक आहा, और चला तनी हाली हाली तनी टहल करा, तब बैठा यहीं मधा। लिया लीप सहित कई कुल हम चकाचक कई दिहले बानी। अब आवे फुलमतिया तो माता जी के फोटोया धरल जाए। ये फुलमतिया कहाँ मर गईस रे? लेके आओ ई। देखत नहीं है अम्मा, यहाँ दे कुल हम धरन वरन कुल सजायन वजायन कि हमार टहलिया तुहे नहीं देखात है। अरे हाँ हो बिट्टी, आए बहुत बढ़िया टहल की हुआ तो सजाए बजाए है। चला चला बैठा जाए, अब तोरे भौजी आवत हुई है। हे मैया मोर महतारी, तोहरे सहारा है, हमरे बिटिया के नीके नीके एक ठो बियाह कराई दियो। आ नीमन दुल्हा मिल जाए, नीमन घर परिवार मिल जाए माता रानी। हे अम्मा, आए गए सबका लइके आए। ता आओ बैठा और शुरू करा, काहे लेट करा था? अरे बहिनी, फला देख के तो जवन मेरी लालच लागत ही कि का कही। हाली हाली भजन कीर्तन कइके काम खतम करी, तभी कुल फला ही। आ समझ 2 घंटा खाई लिए तो भूख ना लागे हमरे। चली था हम ही फलक लगा बैठी है, नहीं कोनो मार ना लिए। मने आवा हो ललका दखिना कि परछ वछ ली तब अइबू? अरे नाही जीजी, आवत हई हम, तू कवन मेर बोले लागत ही, हाँ नहीं तो। अम्मा गोड़ लागित है। ए जियो नीके रहो, मांगे कोखे भरी ढाव। आओ बैठो, बैठो। अम्मा हमहू गोड़ लागित है। ए खुश रहो, आओ बैठो हाली से, गाओ बजाओ की। अरे दखिना वही वरिया बैठी जाओ, यत्ते जगहवा नाई है। हे लियो जीजी, बैठ तो गए तोहरे बगलिया है, तो यतरा कुल्ले जगहवा का करे खाए। आओ रे बेटी, तहूँ बैठ जा। ले आ मोटकी पतोहिया, गावा आवा कि बहसवे करबा? ठीक आहे अम्मा, गाई था। मैया कहवा लगायो बड़ा देर, भवनवा में आवा चली। मैया कहवा लगायो बड़ा देर, भवनवा में आवा चली। मैया कहवा लगायो बड़ा देर, भवनवा में आवा चली, आवा चली। तोहरे बिना मैया मलिया ना आवे, तोहरे बिना मैया मलिया ना आवे। मैया गजरा गुहते बड़ी देर, भवनवा में आवा चली। मैया गजरा गुहते लगी बेर, भवनवा में आवा चली। मैया कहवा बड़ी देर, भवनवा में आवा चली। तोहरे बिना मैया कहरा ना आवे, तोहरे बिना मैया कहरा ना आवे। मैया कलसा सजते लगी देर, भवनवा में आवा चली। मैया कहवा लगायो बड़ा देर, भवनवा में आवा चली। तोहरे बिना मैया बजजवा ना आवे, तोहरे बिना मैया बजजवा ना। मैया चुंदरी सजते लगी देर, भवनवा में आवा चली। मैया कहवा लगायो बड़ा देर, भवनवा में आवा चली, चली। तोहरे बिना मैया महरा ना आवे, तोहरे बिना मैया महरा ना आवे। मैया चौका पुरते लगी देर, भवनवा में आवा चली। मैया कहवा लगायो बड़ा देर, भवनवा में आवा चली। तोहरे बिना मैया पंडित ना आवे, तोहरे बिना मैया पंडित ना आवे। मैया पोथिया बाचते लगी देर, भवनवा में आवा चली। मैया कहवा लगायो बड़ा देर, भवनवा में आवा चली, चली। प्रेम से बोलो दुर्गा माता की जय। जय। अरे वाह मोटका पतोहिया, केतना बढ़िया देवी गीत गायो, मारिउ मन आनंद कइ दिहु। अइसे नौ दिन तक गावा किहु रोजे। भइया बहिनी लोगे सुनिहैं और लाइक और सब्सक्राइब करिहैं। बोलो जय माता दी।